जय राम भैया। भैया जय राम। एक काम करा, एक फाइल सिग्नेचर, एक फाइल कमला पसंद, एक फाइल राजश्री, और सबको सुरती दे दिया, निकाला। का हो भैया, दुकान खोलबे का हो? नाही भैया, प्रधानी न दिखात बा ना, वही सब व्यवस्था करत ही। अच्छा, अच्छा। हाँ, ले भैया, तू खा। लेकिन भैया, हम तोहरे गाँव धोबे नहीं करी, हमार गाँव है जगदीशगढ़ यार। ए मुल्ला भाई का। लेकिन भैया, जौने गाँव तू है ना, वही गाँव ना हमरे बुआ कीन बाटिन, उनके घरे में 10 वोट है। अरे भैया, ला गुस्सा जिन यार, ला खाई लिया। लेकिन भैया, वह गाँव से हमरे बुआ प्रधानी लड़ रही है यार। अरे बुआ लड़ गया है? हाँ। चल सारे, चल, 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 चल सारे, चल, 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 साला। ये साला नुकसान कर दे, हैं? हमरे खिलाफ बुआ चुनाव लड़ावत है। भले करे चेलवा निकाल ले। हैं? ठीक है? चला के सारे दुकान के कोनो सामान ही नहीं आइले एक बार। नहीं खाता। गुटखा खा सार 5। अरे यार, मुन्ने से निकाल है, अपन 5 रुपये नुकसान कर लिया भाई। हमरे नुकसान तोसी ना मतलब बा। तोहे ये ओट कटना आज तक हम देखे ना, बतावा सारे तोहरे ये सामान ले आए रे, अपने बुआ के हमरे खिलाफ प्रधानी लड़ावा था। एक फेंक दिया ले जाके चौराहा, लेकिन जो ना तोहे देब ना। चला। चल। गदम गदम मंगाई है सारे यार। गजब बेइज्जती है।